और कुल बियावा डार दियो? बियवा तो कहाँ अबहिन डारे है, बियवा खेतवा में नाई डारे है। हाँ, घर ही धरे हो? अबहिन घर ही धरे है। हाँ। अपना डारेउ? डारे है। हाँ। फैलाए दियो कुल। अच्छा, अच्छा। तब? अब यहाँ से लौट के जाब तो हमहूँ डार दिया। हाँ। हाँ, जाब बताए देब कि वही तोहरे बाबू डार दिए, अब हमहूँ यहाँ डार दिया। अरे, कहाँ घर में हाला जात हो? ओ, बाबू चीन्हो नाई? हाँ, चीन्हन, चीन्हन, तो ई घर में कहाँ हाला जात हो? अरे, बिरगिया नाई लाग। मर दे, आओ बैठो, आओ, आओ, आओ। जा। ई तो फिर गाड़ी ले ले हो एकदम। नाई, एकर बिरगिया नाई लाग ना। तो बनवा नाई ले रहा, कहूँ गिर पड़ा, हाथ गोड़ टूट जाए। हैं? हम तो देखबे किहन कि बाऊ है बैठा है। हाँ, हाँ, तब तोहरे लगही रुके चाहत रहे। हाँ, तब पेले जात हो घरा में। नाई, वो बिरगिया नाई काम और कहो हाल चाल तो? और सब बढ़िया बा बाऊ, और कहो हाल चाल? और बढ़िया है, तो बैठो पानी ले आई। ओ, दहियो घुअरी ला। हाँ, तब और का? हाँ। पहले घोर के धरा रहा। अरे नाई बाऊ, तबीयत खुश होई गए। हाँ। हाँ, पहुँचते दहू पियाई तब और कहो लिया? और सब हाल चाल ठीक बा। और कहो सबका हाल और चाल? सब फिट है, सब। खेती बाड़ी सब एकदम फिट है। और? और कुल बियावा डार दियो? बियवा तो कहाँ अबहिन डारे है, बियवा खेतवा में नाई डारे है। हाँ, घर ही धरे हो? अबहिन घर ही धरे है। हाँ। अपना डारे हो? डारे है हम। हाँ। फैलाए दिहन कुल। अच्छा, अच्छा। तब? अब यहाँ से लौट के जाब तो हमहूँ डार देब। हाँ। हाँ, जाब बताए देब कि वह तोहरे बाबू डार दिए, अब हमहूँ यहाँ डार देब। हाँ, सही है, सही है। का करे पूरा है बवाल। अच्छा, ठीक बा, तब और कुल बढ़िया है? और सब बढ़िया है बाऊ। इहे कहन जाए हाल चाल ले आई भाई, बहुत ढेर दिन होई गए। हाँ, तब और उहो रोवत रही 2-3 रोज रोवत तो ले हो तो। तो बीड़ी तमाकू कुछ खात पियत हो? नहीं, बीड़ी तमाकू नहीं खाई बाऊ। हम जान लियो कि बीड़ी तमाकू से बड़ा घृणा एकदम है। शाकाहारी हो? हाँ, हम ये अमल के माने में कोनो निस्बत में नहीं है। हाँ, तो बहुत ये निक। गांजा फांजा मिल जाए, शराब वराब मिल जाए। ये गांजा पिए बहुत नुकसान होत, जानते नहीं? ये वो हम सुने रहे गांजा राजा रोज पियत है। गांजा पिए गुण ज्ञान घटे और रक्त घटे कुछ अंदर के। हाँ। खांसत खांसत गांड फाट जाए, मुंह हो जाए बंदर के। नहीं तो बऊ नहीं पिए। हाँ, ना पियो। नहीं है कमल रहा। ना पियो यो, ये का जान लियो। अच्छा बाऊ, ऐसन है। हाँ। अब हाल चाल होई गए। हाँ। अरे कई रोज से उहो रोवत रही, तो कहे हम लियाए चलो। हाँ। तो हम कहन हम जाई एक दाई टहरी आई, हाल चाल ले आई। हाँ। और यह बिया हुआ आइब लौट के डार दियब, तब लेके चलब तुम्हें। हाँ। जौने तोहरे घरहू के सब नहीं चिंता रहा कि हाँ, बियावा डार गया। हाँ, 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 10 रोज बैठ के खाओ। हाँ। वो सही है, सही है सब। और? और सब बढ़िया है बाऊ। अब हाल चाल होई गए, अब हम चले। कहाँ जात हो, जानो नहीं? हाँ? रुको। गरिया मारब, बनैया हूँ, खा लियो तब जाओ तुम। का कहा तो बाऊ? अरे, का कहन है? वो कहन है कि गरिया मारब और बनैया हूँ, खा लियो तब जाओ तुम। वो कहन और का हो? ऐसन है बाऊ। का? हमें चले दियो। तू का होई है? चले दियो, हम 1 मिनट नहीं है रुका। तू का होई है? नहीं, हम यहाँ रुका नहीं चाहते। ओ, देखो। ऐसन है कि तू कुछ आपन फिटियाओ बाऊ ना। हाँ। हम जाई टोलो टाटिस भेटाई हाँ, तब जाओ, जाओ, हाँ। जाओ। हाँ, तोहली तू यही कुल फिटियाओ। हाँ, हाँ। और हम जाई टोलो टाटिस मिल जाओ, जाओ। ढेर दिन पे आ है। जाओ, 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 मिलो गाँव भर में घूम जाओ। ठीक बा, ठीक, जाओ, ठीक। जाओ, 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 हम तैयार करी। कौन सार हुए, वो पहचान में ना आवत। क्यों रे? अरे, भैया, बैठो, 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 बैठो। कब आए हो? अरे, आए तो भैया, हम होइ गए 1 घंटा। अच्छा, और हाँ। का हाल चाल? और सब हाल चाल ठीक बा भैया। और आपन कहो हाल चाल? हमरो ठीक बा। हाँ। तुम तुम्हारे घरा घर बहुत मिले हो? हाँ, घरा गए रहन, सबसे भेटानन। पानी वानी पिए हो? पानी वानी पियन, उहे सोचन टोला टाटी से ढेर दिन पे आई, भेटाई ली। नहीं, नहीं, ठीक बा। प्रेमवा बाय तब आई थे भैया, मोह लागत है। अच्छा। हाँ। प्यार होई गया। हाँ, अरे सबका हम सुन के ले आई थे तो हम चल दी था। अच्छा, अच्छा। ऐसा भैया अब हाल चाल होई गए, भेंट मुलाकात होई गए। हाँ, अब हम चला दियो घरे, काहे से अरे अभी बैठत देर नाई भाई। नाई तो हम कहन कि जैसे हम भेटाए लिए, बस इतना बहुत होई गए भैया। अच्छा, बियाह डाल जल्दी होई। हाँ। हाँ भाई, लेकिन अजुनिया कहाँ जाबो? भैया, हो चले रहो, हजुनिया रहो, अब सुबेरवा जाओ। अब हजुनिया काव रही भैया? अरे रहो, मारब गरिया, बनैया हूँ, अब खाए लियो तब जाओ। का भैया? अरे खाए वाए लियो तो जाओ। ई कौन बात हो भैया, 5-6 महीना, साल भर, 2-3 साल पे आए हैं ससुराल, उहू घरा भर कहत है कि मारब गरिया बनइहैं हूँ हूँ, खाए लियो तब जायो तू। कौन कहा जात बा? खाए वाली हो तो जाओ सवेरे। हम भैया हो। हाँ। ई उहू सब इहे बतिया कहत है घरा भर। अरे तो खवाओ पियाओ, के नहीं कही? नहीं भैया, तो हम इज्जत गंवावे नहीं हम। अरे इज्जत से खवावा जाई यार, तुम्हें परेशान नहीं कीन जाई। चलो, चलो घरे, घरा ना हम व्यवस्था कइके आइत बा। अच्छा आओ, जल्दी आओ। हाँ। भैया। हाँ। चलो घरा चलो। अब हम भाग जाई घरे, का बताई, हम यहाँ रुकब नाई। ऐसे नाई रुकब कि जेही बात यही कहत है, गरिया मार दिहैं, खाई लिहो तब जायो। गरिया मार दिया तब खाई लिहो तब जायो। यह बतिया वो घटाए, वो कहत है, रुको पहुना, गरिया मार दिया तब खायो। अब हम ही गरिया उरिया नाई मराओ, चला जा। ए गवैया। अरे भैया, राम राम, राम राम, राम राम। अरे कहाँ ही भागा जात हो इतना हड़बड़ में? अरे भैया, अब आए रहन हाली चाली, कब चलत ही घरे? काहे मने कोनो जल्दी है जुनिया जाए का? नाई जल्दी बा भैया, धान एक बिया नाई छोड़ गए बा। अरे तब हम का कही था, जानत हो? अरे मरिहैं गरिया। हाँ। बनइहैं हूँ हूँ, और खाई लिहो तब जाए तू। नाई भैया, हम नाई रुकब। अरे, ए, गवैया, रुको, रुको। नाई भैया, हम रुकब नाई भैया। हम रुकब नाई भैया, रुकब नाई। इज्जत रही तो बहुत ससुरारी हम आइब। तो जब हम अब साइकिलियो नाई लेब, हम भाग के घरे जात है, साइकिल आगे जाब तो कुल तो घेरौता है कि गरिया मार दिए, खाई लिहो तब जाओ। अब इज्जत रही तो बहुत ससुरारी आइब जाब। इज्जत गंवाए के हम नाई ससुरार रुकब, हम जात है। अब रुकब नाई भैया, गौवा गौवा कहत है। घर घर कुल गौवा गौवा कहत है, गरिया मार दिया तब खाई लिहो जायो। आवत तो नाई है कुल बटवाए हो। गौवा गौवा कहत है, गरिया मार दिया तब खाई लिहो तब जायो। गौवा आवत तो नाई है। हाँ, ससुराल यार कहत है, तुम्हारी इज्जतिये ले ले, दादा इज्जत चला जाई। और जान बची तो बहुत ससुराल मिली। जेकरे लगे जाए ठाल चाहे ते कहत, पहुना रुको, गरिया मार दिहैं तब खाई लिहो जायो। कौनो आवत तो नाई है। ये कहो कि गौवा गौवा कहत हैं गरिया मार। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते, खुश रहो, खुश रहो। अंगोछा कौन में धरे? अरे गए रहन, घरा गए रहन। हाँ। अब चलत हई घरे भैया। अब गरिया बाबा मरिहैं तब खाए तब जायो। घरक घरा कुल लड़का पढ़का यह खड़ा भर कुल करत ह, सब जने पूरा यह कहत हो, घरा गएन तो यह सब कहत है कि गरिया मार दिहैं तब जायो, फिर तुहू कहत हो कि पापा गरिया मार दिहैं तब जायो। ई सब घरा भर यह करत हो, हम यह आही इज्जत गंवावे। नाही, चलो, हम रुकब नाई रहे। चलो घरे, चलो। नाई, हम जात हैं। चलो घरे। हम नाई रुकब भाई। अरे चलो घरे। ई कवन आदत हुआ, लड़का सयान सब वही पुतारू बाटे। गरिया मरिहैं खाए तब जायो। फिर कहीं सब गरिया मरिहैं। हम नाई रुकब, रुकब नाई, नाई जाब। हम जाब नाई, जाब भैया, हम जाब नाई, हम इज्जत रही तो हम फिर आए भेटाए जाब तोहरे सबसे, हाँ। ना रुको, गरिया मार दिहैं तब जायो खाए। का होइ गो पहुना? अरे राम, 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 जय राम, जय राम। और कहो हाल चाल? सब बढ़िया बा, कैसे का बरबरात जात हो? बरबरात यह है कि आए हन हाली चाली। हाँ। अब आए तब का बोलते बूढ़ो ई कहती है कि पहुना रुक जाओ। हाँ। और गरिया मार दिहैं, हूँ हूँ बनाए दिहैं, खाए लिहो तब जाओ तू हूँ। और क्यों कुछ कही था? और यह बतिया सरवो कहत है। हाँ। कि जीजा रुको, का बोलते, गरिया मार दिहैं, हूँ हूँ बनाए दिहैं, तब खाए लिहो जाओ। तो सबई खुश तो बा। अब यह बतिया सढ़ुआइनियो कहत बा। हाँ। कि जीजा रुक जाओ, गरिया मार दिए और हूँ हूँ बनाए दिहैं, तब खाए लिहो तू हूँ जाओ। और तो कुछ कही था? अरे टोलो पड़ोसी में हम कर भेटाए ली गए रहन वो फलाने भैया से। हाँ। वही टोलवा में गएन मिलन तो वनहु यह बतिया कहिन, पहुना रुको, गरिया मार दिए, हूँ हूँ बनाए दिए, तब खाए लिहो जाओ। जा मर्दे सामी, आज 2 साल से तोहार इज्जतिये सब करत बा। नाई, हम ई मेर इज्जत सब खुश है। भाई, ई मेर हम्मा खुशी नाई चाही, हम इज्जत दई के ससुराल नाई रह पाई। दुई कौर खा तू का समझे रहे हो? सब यह कहत बा कि गरिया मार दिहैं, हूँ हूँ बनइहैं, तब खाए लिहो जाओ तू हूँ। जा मर्दे सामी, ये देखो, ये यही नाव बा, यही नाव बा, गरिया, यही के नाव बा, ये देखो। अच्छा, ई हम ही करती राखा रहा। तब का करे खातिर, तू खातिर पाले हैं मर्दे सामी, सबई खुश बा। इतने दिन पे आवत हो, वो नून भात कहियो खिया भेज दे। अच्छा, एकर गरिया नाव। ओकर नाव बा गरिया। अच्छा, कि हम ही करती राख गए रहा कि पहुना अइहैं तब काट के तब खवाए जब जाए। तू ये नहीं जान पाया पहुना। ओ, अरे भले अगर तू मिला ना होते बाबू, तब तो हमार जीव जान लियो, पाते पाते दौड़त रहा। खेते बाड़ी में की भागा अरे हम जान बचाए कौनो मेर भागा आए। साइकिलिया का कियो? साइकिलिया नहीं ना आई गेन, जब यह सुनन तब कहत बाटे घरा भर की रुको, टोलो टाटी कहत है कि पहुना रुको, हाँ। गरिया मार दिहैं, हूँ हूँ बनाए दिहैं, खाई लिहो जायो। हूँ हूँ उनके बिटिया के नाव बा, तोहरे छोटकी सड़ुआइनिया। ओकर नाव बा? हाँ। अच्छा, तब वह कहत रहिन का? हाँ, वह के नाता मार दिहैं गरिया। हाँ, हाँ, और हाँ। बनाए दिहैं हूँ हूँ। हाँ, हाँ, अरे सढ़ुआइनिया बनाई दी। हाँ। हाँ। अब खाई लियो तब जायो तू। अच्छा। ई मेर बतिया बा। अच्छा, और क्यों हमें तब नाई बताई नी मेर बतिया? अब हम ऐसे साइकिलिया किलिया छोड़ के तिरछा ऐसे कुल तलवा लवा महकी मेढ़े डारे मुँह खंडकी महकी। वो तो हम ना मिला होए तब तो तू का जाने कहाँ तक तू पहुँचा होते मर्द सामी। अनियारी रात अब आई जाई। अरे हम बाऊ काव बताई, मिल गयो नाई तो अबलिक तो हम दबाई दे रंग जान लियो कि चलो घरे चलो। आधे राही में होई गयो। जीव बचाए के जाओ, भाग जाओ घरे जाओ। आज रतिया रहो, अब कटिया। अच्छा, ये का? अब कटिया, ओकरे बाद खायो, ओकरे बाद सुबेरे जायो, इज्जत पानी से, जैसे इज्जत से आओ, वैसे इज्जत से जायो। अरे बाऊ, हम समझ नाई पाई तू ये एका बतिया। समझ लियो मर्द सामी, मने क्यों जौन नाते रिश्तेदारी के इज्जत क्यों लिए? हमार तो जरा संपाद के मने कही तही जवन मेर आइत बा, होई घोलवा में गिर पड़े, का गठिया ठिया फूट गया। ओहो। कहीं इज्जतिया कौनो खान भाग के बचाई। अरे हाँ भाई, पिछवाड़ा रहा हूँ। अब 2 साल पे आए तो सब यह बतिया कहत बा। नहीं, नहीं, अच्छा, चलो। कि अब ससुरारी आए के बताओ, हमारी इज्जत लूट लिया है तो हमको मुँह देखावे लायक रह गया। नहीं, नहीं, कहूँ नहीं रहबो। चलो, अच्छा, चलो, आओ, चली। जाओ तू उनके घरे, हम चलता ही तिनका, ये आने झगड़ी बकड़ी बान है। लेकिन कुछ बतिया हमरे कम विश्वास तोहरे लागत बा, और कहूँ ये तू कही दिहो, और फुरे ना हुआ हमरे संगरी गद्दारी कई जाए। केहू नाई करी है, मर्द सामी वही नाव बा, गरिया वही नाव बा। ई खसियावा का? हाँ। अच्छा, अच्छा, चलो, अच्छा, अच्छा। चलो, चलो मर्द सामी, तू घबराई गयो तनिका भरे बात। नहीं, हमार जरा संपाद गए, अरे साइकिलिया उकिलिया कुल ही मोहरवा फेंक दे हम। चलो, अच्छा, कोनो बात हम नहीं। कहन जान बचे, भागी हम इज्जत गंवाए जाओ, ना। जाओ, सुबेरे जाओ, सुबेरे जाओ। अच्छा, ठीक बा, ठीक। हाँ।